अरे बपई, बपई, ये का हमार गेहुआ? सारे जाई आइ के गेहुआ हमरा मीठ लागत का? जाई बचावा ई अनाज उगे अनाज। या मोजी योगी, तोहरा से कुर्सी बनी बा, थनी छन बा, बैठा रहा। अरे बपई, बपई, पुरनिया आदमी जब तक जियत ही, तब तक सेवा करब, देखब, ताकब, ना सेवा करब तो मर जइहीं लड़के बच्चा का गिन, का खइहीं झौड़ा। अरे बपई, बपई, बड़ी तकलीफ बा राम, अरे राम, राम, राम। इतना बहुत चल रही है, पहले बैठ ली रच के। अरे राम, राम। अरे बपई, बपई। लावा सुरती जब खाई, जब बचाई, चली देखी और हुरिया देखी का हाल चाल बा। अरे राम, राम। ये लड़कियाँ जब से साइकिल चलाने लगी, तब से आगे का धंधा खतम होइ गवा। लड़कियाँ जब से साइकिल चलाने लगी, तब से आगे के धंधा खतम होइ गवा। अरे राम राम, का जमाना रहा बपई, हमहू उड़त रहे एक टाइम पे, लेकिन जवन जमाना आई, वो लड़किया लाते तरे मार दिए हैं। बाप रे बाप, तब अबे काल देख के गए रहे, मारे यहाँ फिर ससुरे हिम काड़े यहाँ, हैं? खेती बचे न का राम, हैं? एक तो इन्हने ससुरन के कहे, "भैया, हाँ, खुला है," मंगरू के कहे, "बच्चा रच घेरवाई दे," कुल सड़ा ऐसे चाँप के चला आवत हाँ, मारत हाँ, बतावा हमारे गेहूँ मिठात हो, हैं? इतना समाज सबके परी है, ना ससुरे चलत हाँ, हैं? कुल मारे यहाँ कचर के बहाई दे हैं, ऐसे रास्ता बनाई दे हैं यहाँ, हैं? ऐसे खेती का बचे राम, बिना रखाए बचे नहीं, चल के बच्चे के भरोसे रख ससुरन के, ए ससुरे, मोबाइल में चक्का यहाँ बतावा, अपन अपन मेहरारू लेके दोपहर ले सोवत हाँ ससुरे, हैं? इनके सब भरोसे खेती बचे हो, बतावा। एक तो दवाई कहे, एक दवाई, एक तो जवन दवाई, दवाई दे, जल्दी जल्दी कुल निपुर जात बा, हैं? बतावा, जा ससुरो, जब ले बाटी खाए ले जा, ना उपवास करबा, तोहार सबके जवन सहूर बा। हाँ, नखड़ी तिवारी बैठे हैं, का जना लागत बा हो? कुआ हो, लागत बा। ई सारे मारे बच्चे ओचे न खेती ओची भैया, ये टाइम I जाए भूखा मरे पड़े। का हो? झगड़ू भगत है का भैया हाउ? चली देखी तो हमका तुहाई फरियाद है भैया, बड़े दिन होई मिले। अरे बपई, बपई, अरे, अरे बपई, बपई, एक बीचा केहू सब ना जा, पुरनिया खासी छोड़ दी, चलाई ओलाई खेती बाड़ी देखाई। अरे नखरू तिवारी तू है? अरे भगत, अरे भगत, राम, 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 भैया, राम, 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 भले यहाँ। अरे भले का वही भगत, बड़ा दिन बाद देखात हा। अरे कहो भैया झगड़ू। हाँ भैया, नखरू भैया। अरे कहो राजू, हम तो सोचे माइये, अब तक जीता जहराऊ। देखा भगत, जब ले झेले के बदा बा, तब ले झेलब। हम तब का मनावत भैया? यही, मनावत यही मर जाई। अरे भैया। अब, अब यहीं बैठा। झगड़ू। ये तू गोहूँ रखावत है का ए भगत? भैया झगड़ू बैठा। अरे मोरे बैठा, बड़ी जरत बा बचई। का करी? एक ठे लड़का बा ससुरवा, दिन भर लौटियाही करे, शादी बियाह कइए बचई तब। अरे इतना निकम्मा बा ससुर। अरे बचई का बचाई तोहसे भैया, समझ लिया लपाल भवा बा। एक गोड़े पौरखे सपने ना चल पाओ सही भैया। अब का बचाई झगड़ू तोहसे? वही हाल भगत अपना भी जानता है ना? हाँ भैया। ये ससुर बतसवा हमका बड़े परेशान कइ देहे बा। दुनू गोड़वा पकड़ ले, अब जान ले बैठा ही तोहरे लगे। अबहीं खड़ा होए लागब, खड़ा न होए, मतलब खड़ा न होए पाउब। अच्छा, कहो भैया झगड़ू, हम तो सोचे रहे एक ठे लौंडा बताएस कहा, दादा, तू लगाए गोही के तेल गोहचवाई है जोन भैया, भागा जो जंगल वन में। हाँ, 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 जान। वही गोहचवा के तेल लगाइ लेता, आराम होइ जाए ससुरवा। रहा पियक्कड़। हाँ। जैसे ये खावा नहीं बचे। हाँ। देखा, बतावे वाले भगत बहुत कुछ बतायन, हमहू के हाथ ट्रांसफार्मर के तेल बतायन, साँडा के तेल बतायन, बहुत कुछ बतायन भगत, लेकिन कौनो काट नाई करत भगत, जानता है ना? अच्छा भैया। जाना ना? तो और बताओ भैया, लड़के बच्चा का शादी कर ली है? अच्छा, ई जान ला भगत, भले पूछत है, एक ही नात बा, उहै नतुगवा कइ दे ना। अच्छा। ए, नतो हुआ वे लागिन राजू, 95 साल उमर होत बा, धीरे धीरे अब तू हमहू जब उहै पढ़त रहे हैं, सही। तब से मुलाकात बा। कतौ बाहरे चला गए रहा का भगत? अरे नाही भैया झगड़ू, रहे घर आई। अरे उ पुरानी याद तोहका याद बा, जब छेड़िए तरह महुआ चरावत रहे हम तो, याद बा बचई? छेड़िए तरह महुआ चरावत रहे। महुआ तरह छेड़िए चरावत रहे। उहै, उहै भैया, उहै, उहै भैया। हाँ, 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 याद आई। अरे, उ समय भगत अब कहाँ आए, जब रहे अपना सभे जवन है, नहरी में जवन है, ढुक्कुल होत रहा है। हाँ, हाँ, भैया। अरे, कहा कही? ना, कहा थे झगड़ू भैया। हाँ भैया। हमरे तोहरे जमाना में लौंडिया ही बाती नाहीं होत रहा। उहै तो। बाप देख लेत रहे, मुट्ठी आ जात यही हमरे तोहरे। उहै तो। लेकिन आजकल के जवन है लौंडिया ना, लौंडिया लवंडा है भैया ना, फोन मोबाइल चल के बा, निपोरवा चल के बा। उहै निपोरवा बिगाड़न रहे बा। उहै बिगाड़ दे बा, रात मंगाई मंगाई देखी, दू ठे फिल्म, एक ठे हिंदी, एक ठे भोजपुरी, एक ठे बॉलीवुड, एक ठे हॉलीवुड देखा थे भैया। अरे भगत, तो का साफ बताओ सर भैया, पुरनिया भले हई, लेकिन उ कुल में एक्सपीरियंस रखी थे महू। अरे राजू भगत, हम कहा तही मना थोड़ा बुढ़ान भगत, हमहू सब अपना सबके जमाने में रहे लौंडा, कुल जाना चाही। अब जान ल नाई भले करे यही। अरे भैया झगड़ू, अक्सर सिस्टम होइ के बा। ऑर्केस्ट्रा जइही देखै लड़के के जांघ देखही, जंघिया उहै देख सबर करत हेन। राती जइही काली का आपन हाथ जगन्नाथ करत हेन, का जाके गाँव गाँव करत हेन भैया। मैं जइही। भगत का बताई, कहे के न चाही, बात परे बात खोल रहे, कह देत ही। नतोहिया हमार जौन छोटकी आई। अच्छा, अच्छा। अरे ऊ राजू, हे इतनी बड़ी मोबाइल लेहे बा। हाँ? जानत है? हाँ। कहाँ धरा था? कहाँ? ए आई। अरे मोरी बपाई हो। वहीं धरे रहे भगत, तोकी का बतावत है। ये काच बड़ी बदचलन होय भैया तब तो। अरे का बतावत है, का जनी का ऊपरी पाठे यार भिटहुरवा कोनवा वहीं फुसुर फुसुर बतलात बा। अच्छा। अब जमाना या का करबे भगत, जमाना या हमरे तोरे भैया। समय में का रहा, अब का होइ गया? कुछ ना है भैया, कहाँ कुछ सही? ना है। हाँ? आपन खेतवा तो हाँ, हाँ, वही होए गटवन होन नहीं ना? हाँ, वही या देखा था घोड़क सरवन, आई, आई बात धवन चपहड़ के पेला तहन पूरा खाई ले जात है। जना हमरा गेहूं मिठास बा बताई, समझा? हमरो तो मारेन ससुरे एक बेस्ता चाप के बैठाई दे यहाँ भगत का बताई, जानता है ना? का हो? ई बसा रोज इतना ही टाइम जास क्या? अरे हाँ? बसा काम बा राजू, जाए आए, कहा चाही? हाँ। तोहरो लड़कन सदिये कई दे होबे ना? अरे एक ठे कहा सही बा निठल्ला, हाँ। ओकरा शादी कई दे है, तब लौटिया ही क्या कर रहा था? समझा? यही तो बात बा, का बताई? अब आई एक ठे स्कूल गया लड़की छेड़ दे रहा, पहले उनका जो ये लाठी गोड़वा ये टूट गयो बा, सरिये पड़ी गया। भले करे ससुर, जाते बताओ। दबाते पेड़ अरे मार राजू, जाओ, हम जैसे पैदा करे हो वैसे पेला बंका करके। भले करे। हाँ, हम का गाना सुनवावत हैं? अब देखा, तोहार भला तोहार हो। इतनी उम्र बीत जाए, हाँ। कबहू सब, कबहू मौका अपने बाप महतारी के नाय दे। अब लेकिन ये बताई आजकल कहा तही कोल्ला टट्टी सब बीमारी हो, देख ले बाप सामने खड़ा बा। तब समझा? बतावत है, बस वही जमानवा अब का करबे, ई लेकिन अब हमार तोहार जो लड़का बच्चा है ना, आज जाए हमरे तोहरे गाड़ी लाठी चल गए। नहीं, नहीं, भगत सही कहते हैं, जान लो, हम कहे जा बच्चा रे, खेतवा देख आवा, का कहा जाने? हाँ? काहे बैठे बैठे चापत है? आज ये तो उनका पास ये पेला ये कला थी, बतावा। किधर जाए? ना ससुर कौनो सुनन, हम कहे जाए, जब बड़ा मेहनत करे, अब इतना डाई बिया बिछार हमें लगाए यही भगत। ना रखब तो जानते हैं, चाँप के मारहीं खतम कर दें, जानते हैं कि ना? हाँ, एक काम करा भैया झगड़ू, एक खे पचो हुआ, आशा जोहत होए, अब उहू काव गा जाई, रोज कहे, "बाबू, लावा तोहार दबाई देई, लावा तोहार दबाई देई।" तो दबवा लेवा करो भगत। अरे बचाई, दबावत दबावत हे ई कोई ढाई किया, पूरा एकदम उचवा तक चढ़ गया थी। छोटी पचो हुआ है, का भाई, जब देखे कहे, "बतावा, का दबावत बा बुढ़वा, पगलाइ बा।" अरे जाना। तो यार भगत। आजकल जेकर गलती रहा, ठोका ना बोलिहैं, जेकर न रहे, उहीं झक होइहैं भाई, ये बता दे सके। तो हाँ, तो तना कह दे, हमार तो फोनवा से न फुर्सत पावत, का जनी कैसी बतलात रहा, फुसुर फुसुर, बिटहुरवा पिछवा हूँ परी पाठे जाए, का जनी का 1 घंटा खाए कहा पाते, कहे, "रुका बाबू, बैठा रहा, आवत ही, तोहरे भाई भूख चाप दे बा।" यही बात बा, जाना भगत। का हो भैया? बीत जात बा। सही बात आ भैया, एक काम करा। तू चला बाहे बकरे चला, आवा करा राजू, तोहार दोस्त है जिगरी। अरे नहीं तो का दिन मर गया भाई। अरे हम हाँ ही रहे तबे चीन्ह लेहे। अरे राजू, हमहू बैठा रहे दूर है, हम कहे झगड़ू भैया हन का, झगड़ू भगत, समझा? अब वह मुलाकात भई रही, अब जानते हैं, खेते बाड़ी हमहू कबहू ना आवत रहे, बड़कवा नतियवा रहा, उ तनी मानत है हमका, उ चला के परदेस 8 साल में होत बा, अब हम इनके आई के रखावे के परत, जानता है ना? अच्छा। का हो बचई, ये मोटकाऊ पचोहिया आ का? अरे राजू, कवनी आई बतावा, मारे यहाँ नने गन्हवाई दे, बतावा, हाँ, मेरे बाप, हमरे जात बा, कवने आए का, देखा तो। का बताए बुढ़वन के, रुक जा, चला तब बताए बुढ़वन के। का बुढ़ऊ, तोरे से मार रख के, उ मेहरे भीतर माने मेहरारू, संझा सुबह जंगल में आता तो तू यहाँ बैठे है, मेहरारू गांड निहारे, तो कर को जगह ना आई है। वाह हो, तो का ई सब बोलत लाज शरम बा कि नाय? कहो भैया, ये झगड़ू, मोटकाऊ पचोहुआ का बड़ी जापात की बताई। नहीं, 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 मोटकाऊ को करियऊ के आ, करियऊ पचोहुआ। अच्छा, क्या बात, एकदम गोल मेहरारू है, ये है दुलहिन। करिया दुलहिनिया, अब ये तोहार बाप महतारी है, सहू सिखाए है, तू उल्टा सीधा बोला। आज जब तोहरे से ना लाज बा, तो हमरे का लाज रहे? अब हमार पेट पिरात, तोहरे से मारी कतौ बैठे जगह ना आइबे, तू सब और कतौ ना बैठ पाए, हैं? अरे, तो हम ई कहत ही, तो का ये कतौ जगह ना मिला रे? मारे यहाँ का नवाज भाई देवा हमार सब खेत। तो कैसे कतौ जगह ना मिले, जो यहाँ बैठे जंगल में? जंगल में मेहरारू है, और का है? घर में हगी है, बैठे आएंगे, गाल निहारे, आगे से पीछे तक ले। ये पर तो जा है, जा, जा तो बोल के बता जा थे भाई, तोहार बनाई दे भी। का बना देबा? ये हमारा, ये जब हम जग मारे हैं पूरा, गेहूं निपोर दे हैं। तो कैसे काम जरूरी है? संझ सुबह आवे के, ओकरा के देरी। चल, जा, चल, जा। खेत जाता। तोहरे जाए तुम्हारा, आपन गेहूं ने देखा जाए, देख भैया झगड़ू, देखा थिया? राजू बड़ी ना पट पट लागत करी के। इनका हम शिकायत इनके मन के झूठ करब, नहीं इनके ससुरे करब, बचाई। नहीं शिकायत करे के पड़े, बतावा। इतनी बड़ी डापट हो रख के आज दीदे में करे बा, बतावा। देख ये कैसे बोलत जा, देखा थिया? अरे सुन, तोका लैटरिन ना दे हम प्रधानमंत्री का। हमार मर्जी में चाहे जहाँ है, तो इसे का मतलब? अरे हो भगत। देख भैया, इतनी बड़ी, इतनी बड़ी डापट्टी है। दुनिया पर लैटरिन संडास बनवाए बा, त आई के हमरे सबके खेते मेरे आई, चल ई आवा थे, जब ना है, कतो तोका जगह न, हमका लागत भगत। का बा ये? ई बहाना कई के आवत होई, ही चोचो मोचो कराई। हाँ, हो सकत है ये, हो हमका तो यही लागत बा, हो जाने? सकत है, आजकल ई कुल जंगले में बहुत होत बा। एका जान जा। ए? ए बुढ़उआ, हाँ। ठीक से बोला कर, बता देता ही नहीं। तोरी के हमार चक्कर ना चलत बाटे। ए? अच्छा, मारा भी को दिया सुना दिया वो भाई। ये काम ना तू कितना पता हो, समझो? मारा तू, मारा, देखी कैसे मारा, मारा तू। ये तेरे दादा, बड़ी हिम्मत। ये दादा, चलिए, अरे बताओ, ई कलयुग के दुल्हन आए, हमरे तोरे सबके जमाना के ना हो, जानता है ना? मारे जाइए चढ़ के, तो मेहरारू तो नीचे ऊपर, नीचे से ऊपर तक आगे से पीछे निहारा था, ये बैठे बैठे, वही मारता हुआ है। मारा तू, हाँ, आज जैसा ना, आज पता ना, मेहरारू सुनवाई ज्यादा बा। अच्छा। पुलिस में अगर एफआईआर कर दिया ना, हाँ। साल भर के अंदर जेल हो जाएगा, साल भर। ए भगत, का बचाई, भाग ले, भाग ले, भागे भल भैया, जाने ना, ना हमका तोका फंसाई दे भैया। चाप के जेल करा दोनों जने के। ओरे मोरे राम हो। पतोहिया, जा रे, गलती जा, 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 हम चला जा, सही बताइए। अरे भगत। ए भैया, भागा हो। अरे यार, अरे भागा भैया। जवन, जवन। अरे भागा हो। अरे बचाई, भागा हो। अरे बचाई। अरे बाप रे बाप।